वाइपर, झाड़ू, पोछा ले लो। का बेच रहे हो भैया? हाँ भौजी, ले लो, झाड़ू है, पोछा है, वाइपर है। अरे भैया, झाड़ू वाड़ू तो रखी है, अबे नहीं लेके, फिर अबे बीच में आए तो फिर ले लेबे। अरे ले लो, कुछ देख लो, बहुत अच्छी अच्छी नई नई सामान है, लाइन है, हमेशा ला दियो। देखो, देही रगड़े वाला, मैल सब छोड़ देई, जैसे फूल जात ना पसीना में, ऐसे गर्मी खूब पड़ रही, एका लगा के ऐसे रगड़ दो तो मैल मैल के देह में लागत नहीं ना। हम तो आदमी के, हाँ। अच्छा, ना विश्वास हो तो नहा के देख लो, ये लेकिन भौजी, अगर आदमी के विश्वास नहीं हो तो हम पानी देके ओका नहवा के दिखा देते। ये नई चीज बनाए हैं बे, उड़ीसा वाले। देखो ये भौजी, देखो, बिल्कुल नया तरीके का है, वाइपर जैसे दिखत है, लेकिन इसे तुम डलहू पर से सकते हो, जैसे ज्यादा आदमी आगे घर में या बहुत आदमी है, कोनो मूड़न छेदन करो भैया, बहुत सारे काम काज लगे रहत घर मा, तो अगर ऐसी कोनो स्थिति आ गए, कोनो है जो तुमका चमचा नहीं मिल रहा, तो आप एका लेके गए, वहाँ घुसेर दिनो, घुसेरे के बाद आदमी कैसे थे, थरिया में डाल दे, उनके पतरी में डाल दे, ऐसे डायरेक्ट चले जाओ, एक चमचा डाल दे और आप घा के आदमी का बार बार तुमका उसे जाए के जरूरत, वो पंगत में जाए के जरूरत नहीं ना। ये देखो, ये देखो, ले लो भैया, जैसे काम से आगे भाई, इतनी ज्यादा गर्दा माटी सब रास्ता में उड़त है, जैसे भैया उनका दुआरे खड़े करो, दो बार ऐसे ऐसे मार दे उनके, ऐसे ऐसे पूरी जितनी गर्दा सड़ाक दे जाए। अब वो हल्का भौजी लागी ना उनके, खुश हो जाइए, तो उनका सरप्राइज दे सकते हो अपने दूल्हा खातिर ये सामान लेके। बहुत सस्ता भौजी। कितने का है? तीन झाड़ू लेके पर एक छे फ्री। तो तीन झाड़ू लेके का करब भैया? तो भौजी, झाड़ू तो डेली काम में है घर में, यहाँ लाई लोग अपने यहाँ को भेज दिनो। भैया, लेना हो तो छुओ। ये गाँव रात भैया, आवास विकास में? असनी, असनी। अच्छा, असनी। गंगा वो पार? यही पार? अच्छा, तो भैया बताओ, ले हो तो ना? तुम कहाँ रहत हो? आपके साथ ही है क्या? हाँ। हो गया? दो हो भैया, ले जाओ अपने तो। भैया, लड़का बच्चा वाले हो तो तुमका अपन सारी चीजें समझत हुई हो, ले जाओ। दुल्हन तुम्हारी जैसे झाड़ू मारे मारे परेशान हुई है, ये बढ़िया झाड़ू हमरे पास ले जाओ। देखो, हल्की झाड़ू, कबो तुम मार लेनो, कबो तुम्हारी दुल्हन मार लेनो, हल्का हल्का काम कर लो भैया, कोनो दिक्कत नहीं। जैसे हम दुल्हन तुम्हारी बर्तन माज रहे, तुम झाड़ू लगा लेनो, है ना? एक बार आदमी भी खड़े खड़े लगा देंगे, झुके की जरूरत नहीं है ना। तो आप ले लो भैया, ले आओ भैया। हाँ, हाँ, ले लेंगे। हाँ? ले लेंगे। तुम हंसी मजाक के मूड में हमका लगा। नहीं, नहीं, अब तो कह रहे हैं। नहीं, धंधा अब बोहनी के पार है भैया, है कि नहीं? ले खोज बताओ नहीं भैया, हम जाए बोहनी के पार। ये देखो भैया, चाइना से डायरेक्ट आई है, चाइना से, चाइना से। चोर चुरा के नहीं देगा, सोनार बना के नहीं देगा। ये देखो, ये देखो, आ गया, ये आ गया गर्मी का राशन। ये देखिए, ये बढ़िया झाड़ू लग रही है, कितने की भैया? पूरा बेसन युक्त है भाई, बेसन युक्त। देखो झाड़ू में झाड़। ये झाड़ू बढ़िया लग रही है, हाँ, कितने की है? ये झाड़ू बढ़िया लग रही है, कितने की? 250 के। ये तो ले होगा पहले के। अच्छा, जाना थी, 250, वही रेट, वही रेट। अरे, बहुत महंगी है। जो शहर में वही बड़ी जगह, शहर जाओगे एसी वाला पैसा लेता, हम कोई नहीं, तुमको डायरेक्ट घर पे दरवाजे पे दे रहे हैं, आप लेओ झाड़ू भैया। आप तो परदेस में जात हुई हो, तो भैया ले आओ भैया, ले आओ। हाँ? अरे, ये मजाक के मूड में। भौजी, तुम बताओ। अरे भैया, अरे, तुम हर चीज इतनी भैया, महंगी देखो, लगाए हो। उम्र हो रही है, उम्र हो रही है, हम आदमी, हगासे आदमी का आँखी पहचान जाए, आँखी देख आदमी पहचान जाए, हगासे आदमी। भैया, लेना हो तो लो ना यार, रख दो। भौजी, तुम बताओ। अरे, हम कह रहे हैं, तुम इतनी महंगी महंगी झाड़ू लगा हो, तुम बताओ, ले का मन हुई तो वहू दाम सुन के ही मन कितने देवा से लो, दो, लो आप। 30 रुपया ले हो। अरे भौजी, गधा को, आई तो बताओ, हमारे पेट में हमारे लड़का बच्चा है। 20-25 रुपए के तो मारी मारी फिर रही, चाहे जितनी ले आओ, तुमका तो हम 30 रुपए दे रहे हैं। कहाँ पर हो भौजी, कहाँ पर हो? यह 20-25 रुपए वाली झाड़ू है। और ये दादा, बोहनी के समय भौजी है, है ना? खोखटबाजी नहीं हम करना चाहिए थे। ले लो, बोहनी हो जाए आपके हाथ से। हम 60 रुपए देबे। कौन के? अबे वो जो झाड़ू दिखात रहो प्लास्टिक के, वही के। हमार ना तुम्हार भौजी, 100 रुपया के परिहे एकदम। अगर लेवासी हो तो बताओ, नहीं तो भैया हम चली। भैया इतना थोड़ा मुनाफा है, हाँ? हम लेके आए, कोई चुरावा थोड़ा है। 70 रुपया देबे, दे के दे दो, 70 रुपया। आओ बढ़ाओ, आओ ले, कौन ले लो। जाओ फिर रहन दो। हाँ? जाओ फिर रहन दो। ले लो, फायदा में रहियो। ए भौजी, लाओ, अच्छा देव आओ। लाओ। बोहनी करे का हो, कोनो बात नहीं, लाओ, देव आओ। ले, ले जाओ, बोहनी करे का हो, कोनो बात नहीं। हम आई तो ले आओ, कर के हम आई तो है, हर 15 यहाँ आई तो है। ठीक है। लोटिया पानी पिया देना भौजी।